दँतेलइ है ई त। तात हलुआइन। ई बतावा, आदमी के सोत उठत बैठत देखत तोहरे संतोष नाई होत का? दैथे ना, हम थोथी थ तली, तोहले धलवा ओली धूमे आई, ताही तो पता नहीं तोहई, मतलब, थाना वाना मिला ती नाहीं तोहई? अगर न मिला है तो का तू लियाए के दे देबा का? हाँ, थमोथा मोथा लियाई देबै दू तानी पलटे। और ई बताओ, पानी उनी पीऊ ती नाहीं? नहीं, नहीं जीजा, अबे तक ना पिए है, कुछ ना खाए पिए है। देथा, जेतना तोहाल दीदा न ख्याल रखत होइहे, उतना देथा हम बहली होई के तोहाल ख्याल रखित ना। भूख तो वैसे लगी बा, का करी? त हम थमोथा लियाए देई ना, तहा त। अब है ना, बाद में लियाए थे। एक बात बा जीजा, जितना हमार जीजा हमके न मानत होई, उतना तो तू हमके मानत है। हाँ, तबे तहत है ना। अच्छा, एक काम तला। हाँ? के देखत है? ई ना, देते ना हम दल है ना, या, देता है हम, हमहू मोबाइल लेता है ना। तू एक काम तला ना, देते अपन नंबरवा डायल दे देबू ना, तो हम तोहे जब तू थाए तले है ना, पूत के तुरंते लियाए के दे देब ना, नंबरवा दे दे अपन। नहीं, दे दे। सुना पहले। दे दे, दे दे अपन। ला, इही पे लगइबा त हमरे लगे फोन लग जाए, ठीक, ना? ठीक है। लगाई के चेक। ता भौजी, अरे लुक दा, लुक दा, लुक दा। ए मना, वही ए मीथो, मीथो, हाँ, मीथो। मीशो से कपड़ा, हाँ, वही तहाँ थी तवन मंगा। नंबर वाला कैसे बात हो? तो उहै उ जब हाँ, हमार मतलब, हाँ, वह हुआ तल तला ही ना। हाँ, वही बताओ, हम तके कहे थे इनसे लगे, इनके लगे जिन बैठे का, जिन उठा का, जिन इनके अपन लगे बैठावा का। तू पागल हो का? हम सोई रहे, आई गए तो हई पूछते ही रहे। बता दे चाहता, भाग जा, तू भाग जा। नहीं तो तोहके पूछत रहे ओ ना। दैथे ना, हम ई भौजी जान तो बुला दिन मांगू। ई ना, ए नहीं ता तई जात ना, अच्छा अच्छा तपला मनावत ही ना, उही थे, तबे हमहू मोबाइलिया थे ना, तहे हम लोग बताई दे, उही तहले हमहू मनाई। आय, ई ते है भौजी? ई ते है? कम से कम अपने बिट्टी ख्याल रख लेवा करा। दाए न दूधू पियाई दे, दूधू। हाँ। मार, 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 मार। दा बत्ती हो देथा लोवाई लदी है, दा, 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 न लिया। नहीं, ना रोए। अरे मैया ले माला दिन। लेकिन नींद भर लड़का तोके मारत है। उहे तहा तो दूध, दूध पिए ते, दा, दा, दा लिया, पियाई दे बत्ती ते अपने। तू वैसे भी ना तहार चड्ढा देखा तो जो इतना फैशनैलिटी वाला अच्छा लागत है तब भाई देखा है नहीं ना। अच्छा ना लागत, जगह के फाड़ बा। ए बत्ती, तुम्हें ताफी ताहे ता, आय? टाफी त है? काहे तू त भाई खुद टाफी खाए ला है, त हमें का मारा खियाइबा? देखा तू के, अच्छा रुका। हाँ, दा, दा, हाँ, दा, दा, दा। आवा, चला, चला, आवा, आवा, चला। अब मोता मिली है। यही नाते कही था, देखा, जब मन तब नाय कुकुरे मतिन मुँह उठाए के चला आवत है, और हमार दीदी देख लेत है ना, तो हमरे ऊपर गुस्सात बाद में। दई थे हम त थाली अब ना तोहे लदाई दई थे, ता, ता, तू जिन लगाया फोन, एक देंगे मिस कॉल, अब भाई मारा मिस कॉल। अब है मारा। एक मिनट लूटा। अब है मारा। तहाँ नंबरवा तला दे। नंबरवा डिलीट कर दिया तू। अच्छा, ये डायल तलू है ना? हाँ, हाँ। तोहले ना आई। हाँ? आवता, आवता। इतना देर? हाँ, हाँ। तला, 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 ठीक हउवे, ठीक, तला, ला, दावा, तला। अब, ए, और सुना हमार बात एक सुन ला, हाँ। कि फोन ओन करा जिन जानते हैं ना दीदी के, अगर दीदी खाते मोबाइल रहा था, हम तो बहिने के पाए हैं, और अगर दीदी मोबाइल ले रहे, फोन कइ देबा, तो ओमे हमार तो कुछ ना जाए, लेकिन तोहार तो हाथ गोड़ जरूर टूट जाए। अली, द फोन तली है ना, तुहे बताए देबै, मीठो थे तवन थमनिया, मतलब मोबाइलिया तवन थमनिया मनावत ले, हाँ। उ ना आवत, उही बिना फोन तले ले, ऐते बहताए दे। हाँ, हाँ, सही। ऐते ई बताई ना, त एक दिन तला तो है ना, थाही, थाही तिला धुमाई देई तो है। कहाँ? दौनपुर वाला। अच्छा, हाँ, हाँ, हो, जौन बड़का किलवा बा। हाँ। ओकरे बारे में हम ना जीजा बहुत सुने हैं, अपने जीजा से एक दैया ना कहियो दैया के, बाकी ओ सुनते ना, ना कभो लेके तला ये जाए। हमार दब मोबाइल ते मनावत है, तपला दबाई दे, नया, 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 तब पहिनते ना। लेकिन एक के शर्त पे चलब। ता। तू बढ़िया कपड़ा कपड़ा पहिन के चलबा तब। तला हम पहिन लेबै ना, तबै ते मनाए है। अपने लिए मंगाए हैं। तोहार दीदी आवत है, अब हम दात है ना। जल्दी, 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 जल्दी। अरे उठ के जाता ना, जा। दात है ना, भौजी दा, बाय, बाय, दात है। कैसे के चप्पलवा हाथ वैसे ना दीदी, जनते ही हो कि हम हमेशा दुकाने पे जाई थे कपड़ा खरीदे, तो हमके जट लेते, महंगा दे देते। तो जब लेट सहूर रहे तब न लेबू। हाँ, तो होई गया, कम कराई थे, जब उनने हमसे ना कम करते तो का करी? तो हमहू सुने रहे ना कि मीशो पे और ये खूब सस्ता सस्ता और बढ़िया वाला कपड़ा मिलत है। हाँ, मिलत तो। हमरे में तो मीशो बा नाय, तो इहे के नाते हम गजोधर के बोलाए रहे, हम कि अगर तोहरे पे मीशो होए तो उही में से मंगवाई दिहा हमके कपड़ा। बुक करी है? हाँ? बुक करी है? उनकरे मोबाइली से। तो कितने के? ज्यादा के नहीं, 500 के है। रखे है ना? हाँ, हम पैसा रखे हैं। तब सही है, चल, कौनो बात नहीं है। पैसा चल, हम जो काम धंधा कर, जो काम धंधा हो। ठीक बा, तू जा ना, हम कहीं हाँ, कुल काम कहीं ना आई तब। अच्छा भवा, ई कही देहे कि पैसा रखे है, और अगर ई कहित कि पैसा नाई बा है, तो कहतिन केकरे भरोसे से तई ऑर्डर करे रही। लेकिन हाँ, पैसवा दे के हमरे लगे तो पैसवा है ही नाई बा। हेलो, हाँ, का भवा, केथा बदे फोन करे है या? तोहके मना करे रहे कि तू फोन मत किहा। ऐसे चेक करे के चक्कर में ना त हमार त कौनो दिन राम राम सत्य होई जाए। अरे दांतू, बहुत दिन से तोके नंबर मानत रहे देता आदमी ना है, त अच्छा एक बात बतावा। का? तू हमके बतियाइबू? कैसन बतियाइबू? बतियौते त है बकचोद, अब कैसे बतियाई? बैठे ना, ऐठे जब फोन चला तली ना, तब हमसे ना अच्छा अच्छा बात बतियावत रहा ना। अच्छा, अच्छा, तो तोहे हम कवन गरिये देत हई कि जौन तोहसे अच्छा अच्छा बात बतियाई? दिमाग चाटे बदे हमार फोन लगाए है? ना, ना, इथे प्यार वाली बात कहत हई। का कहा है? ना, बुरा जिन मानो, दैठे, मतलब जवन होइथे, जब बतियावत होइथे, हम सोचत रहे तो होते तब बतियाई। देखा, तू जैसन सोचत है ना, वैसन लड़की हम नाई है, ठीक बा ना? अरे नाही, हम ओइठन लड़की तोहन थोलिन दहत हई। हम जैसे ना, ऐसे तबो तबो ऐसे हाल ताल ले बिना जैसे फोन तलब ना। अच्छा, चला ठीक बा। हाँ, ई ना जैसे तबे तोहले नाते देखा मोबाइल खरीदे है। वैसे भी हमरे लिए इतना कुछ करवाई करत है, अगर एके पटाई ले, त हमार त एकदम रास्ता साफ हो जाए। हनु? हाँ, हाँ। त इथन तब तोहर दीदी आ गई त? हाँ, दीदी आ गई रही, ना ते म्यूट कर दे रहे। अच्छा, हमार बात सुना। हाँ। देखा, एक ही बात कही, हाँ। हमरे लगे ना, तू फोन पे चलावत है? हाँ, चलाइत है। त हमरे फोन पे में 500 रुपया भेज दे। अरे, 500 त हम तो 1000 भेज देत है ना। हाँ, भेज दे। वैसे ना हमके ना बहुत जरूरी काम रहा। देखा, वैसे हम तोहार लौटाई देब, ठीक बा? ई जिन सोचा कि हम तो नहीं, नहीं, तब देता, तब ये, तब नहीं, तब ई अच्छा बात ना हो, तब तोहे कौनो बात नहीं, तब जरूरत रहे ना, तब तो मान लेवा तला, हम दे देवा तलब। 1000 वाली बात हुए, तो हम तुरंत भेज देता ही देता। 1 मिनट, ये देता दा। हाँ, हाँ, आई गवा, हाँ। अच्छा, चला, ठीक बा, है, हम फोन रखत ही ना, अगर हमार दीदी अबहीं आई जाए ना, तो जान ला पकड़ी ले, बतियावत ना, तो मोबाइल छीन ले और देबो न करे। हाँ, चला, ठीक है, तहन ललता, ललता रोवता। अरे, वही हमरे दीदी के बिटिया हो रोवता। हाँ, चला, लेकिन हम फिर थाम के फोन तलम ना। अरे नाही, हाथ जोड़त है तोहरे आगे, तू फोन मत किया, संजय के तो दीदी फोन लेहे रहत है। कहाँ मैं कहाँ देखते, हम तोहे कहाँ देखते है, तू हाथ जोड़त हो? अच्छा, एक ही हमार बात सुना, संझा के हम तोहरे लगे खुद फोन करब, तू जिन किहा लेकिन। देखा तो है, इंतजार तोहार तलत रहा, अब हम थूतब ना तब तक फोन न तलबू तू। हाँ, हाँ, ठीक बा, कौनो बात नहीं, तू बिल्कुल मत सोया, हम तो चाहते ही है कि तू हमरे याद में दिन रात जागत रहा, भौरा बन के एहर ओहर मंडरात रहा, ठीक बा? अब हम फोन रखत हई, अगर हमार दीदी आइ जाए ना, तो जान ला कि तोहरो हाथ गोड़ तोड़ दे और हमरो हाथ गोड़ तोड़ दे। अब फिर कैसे बतियेबा तू हमसे? अच्छा, अच्छा, ठीक हउवे ना, ठीक हउवे, हम फिर फोन चलब ना। ठीक बा, रखत हई। ठीक है। और समोसा लेके आ जाए। नदी गाड़ा फोनवई काट दे। वैसे चले ठीक ही बा है, हमार एक ही काम, 1000 रुपया आइगा, 500 रुपया के कपड़ा ले लेबे, और 500 रुपया अपने खर्चा बर्चा के लिए रख दे। जब कौनो मन करे खाए के, आराम से खाई लेवा करब खरीद के। काव कही, अब संझा के कहत रहा आवे के, जाई कहाँ, हमरे नाय समझ में आवता। ठीक बा है, एक काम करत हई, अब संझा के दीदी के आज फोन देब ना, फ्लाइट मोड कई के धई देब। ओकरे बाद दीदी से कहब कि आज करे, तू कमो होई के ते बैठी नहीं बही। आ? काम हो गया? नहीं दीदी, जात रहे, जात है ना काम करे, ठीक बा, जात है। हाँ, तो बैठी जे रह, जो काम कर, फट से। चूल्हे बासन, घर दुआर, ओकर बाद पानी, बासन कुसन कुल कइ ना, कपड़ा लत्ता। एको काम ना करे हो तू। ठीक बा, हम जात ही, करत ही ने, जात ही। कह के शाम के खाना बनाए ना। ठीक बा। ए बूढ़ा, बुढ़ऊ कहाँ गए? हमें का पता बुढ़ऊ कहाँ गए? पता नाहीं कहाँ है, हम कब्बे से हेरत है, कुछ काम रहा है। हम जानत है जेथा बदे हेरत है, होई गे समोसा के बेला अब। अच्छा, तो तोहे लागत है कि हम समोसा बदे उनके हेरत है, कुछ काम रहा एकरे नाते हेरत है, बतावा कहाँ है? बुआ तो बताए दे ना कि पता ना कहाँ हन, केकरे पीछे डोलत हन, केकरे पीछे ना। हाँ, तो तू रहा, ऐसा हम हेर लेबै। ऐसा हेरत हेरत पटाए जिन लहू देखू। हे देखा बूढ़ा, हम इतनी पागल ना है, तोरे बुढ़ऊ के पटावे जाब, ठीक बा? ना हौदी करे के, ना पानी करे के, ना कोयर करे के, कुल हम करी। और जवन हाँ, तो भैंस तोहार बा त का करे गाँव वाले आई ही? तो का खाए बदे खाली आई हो? और का, हमरे जीजा घर हो, ठाट बाट से रहब, खाब पियब। हमरे घरे तरह ना चलत। तो तोहरे सब आवत ठाट बाट लगाए खात। तोहरे यहाँ आई हो तो कहे कि हम तो हमरे यहाँ का पूछे आऊ हो बुढ़ऊ के? जा नून सतुआ लेके हेरा जहाँ हो। नून सतुआ का करे लेके हेरी? तोहार बुढ़वा खुद हमरे पीछे पड़ा रहा था। तब का अपने बुढ़वा संभाल के रखा। तब का पूछे आई हो हमसे? खुद हेर ले। आई हो हमसे फोन लेवे पूछे? जा हेरा। कहे, तनी उठा, उठा। का भा? केथा बदे भेजे हो अपने बहिनिया के? हमसे बकवास करे बदे? कहाँ भेजे है? हौदी पानी कोयर करत है, उहाँ पीछे लगी है, जौन अब जात हन बुढ़वा के पूछे। तैके हम कहे, हाँ, कुल काम धंधा कई नवाई, और तै कहाँ चली गई घूमे? ओ दीदी, ओथा साबुन खतम होइ गयो ना, तो उहे बुढ़ऊ के हेरत रहे हैं साबुन लियावे बदे। साबुन खतम है, साबुन में नहीं रखा बा, उ झोलवा में टांगा बा। अरे तो हम का जानी, हमके बताऊ का, हम तो देखे। कहाँ घर में तू रहा, तू कुछ ना पता। बुढ़ऊ चली गऊ हेरे, यही घर में बहिन रह के ना पूछ सकू है। हाँ तो दीदी है रही, हम पिछवरवा ही रहे हैं। एक बात बताई, इनकर नीयत ना हमें सही देखात हो। करी ते बुढ़ऊ के चक्कर ना पड़ी है। पागल हो गल त ना है दीदी, का तई? जब 4-5 बज जाए तब बुढ़वा के खोजे लगिहे यहाँ। अरे राम रे राम, ऐसा लागत है जैसे कि इनके बुढ़वा के में से गुलाब जामुन और छेना रसगुल्ला के रस चुअत है, जौन चाटे बिना हम पहुँच जाए। उहे चुअत है, तबे न हेरा तू बुढ़वा के। था दीदी ना कि उहे साबुन मंगाए बिना हेरत रहे। रोज साबुन? और कब रोज हम हेरी थे तोहरे बुढ़ऊ के? रोजे तो पता करत रहा तू, देखी थे। देख ले दीदी, तो तोर बूढ़ा हमसे जरा थी। अबही के खुद कहिन है कि तई यहाँ का करे बिदा आई है, बैठ के खाए आई है, पूछ ले। तो कहब ना, बैठ के केहू खात है कतौ? करे कि तब बहिन घूमते है, देख काम में हाथ करित नहीं का, भले लेट करित है तो का से करित नहीं? जो कार का बैठे है यार। साबुन कहाँ बा? हाँ, हाँ, झोला में बा, जात है। और ए देखा, अपने बुढ़वा के ना लेके लांछन हमके जिन लगाओ, बड़ा देखो कैसे बहाना मार के झोलवा में देखे हैं, तब जात हैं बुढ़वा के हेरे। अरे हम बताए झोलवा में ना, तू जा अपन काम कर, रहा है, चला। हम अपन काम तो करते ही, हौदी पानी कोयर के सानी पानी करते ही, खियौते ही। हाँ, तो वैसे हेरत रही होए, उ बुढ़ऊ कोनो काम रहा, साबुन मंगाए भी तो तोहरे बुढ़ऊ के चक्कर में ना पड़ी। इही बेलवा के रोज हेरत है। हाँ, तो आज तो कहाँ हेरत रहे हम? आज ना, रोज हेरत है, तब न कहत है। काई ला चुगलाई, इही बेलवा खेरी थे ना, इही बेलवा के देखा तोहरे बुढ़वा कौनो दिन लेके भाग ही ना जाई हम। उहे बतिया परत है, उही बतिया से हेरत है। बुढ़वा लेके भाग जाओ का, हमार सास बनबू का? जा, वैसे का तोके जरावता। इतना जरावे बदे इहाँ हमरे घरे जिन आवा करे ने। अरे तुहू तो ऐसे बोलत हो, रोज हेरत है, एक दिन हेरत रहा तो रोज हेरत है। रोज ही हेरत, ये जवन बेला होत है, ई बेला पर रोज हेरत है। तुमसे के बकवास करे अब? हमसे के बकवास करे? का करे बकवास करबू हमसे? हम बकवास का करे करी, आपन देखत जा, सुनत जा, हम जात है, आपन देखत जा। अरे दीदी, तोके बताई ना, तोरे बुढ़िया खाली हम वैसे ना चिढ़ावत रहे, उ ना हम समोसवा खाए बिना बुढ़ऊ खेरत रहे हैं, लेकिन पता नहीं तोर बुढ़वा कहाँ चला गवा बा। खानवा के बना कमवा कर, खाली रोज समोसे खाबो? हाँ, तो कमवा करत रही तो बुढ़ऊ लियावतन तो खाई ना लेई। देख ले, बिटिया सही कहता। तू सभे कभौ न समझत जाबा। ये नान के गदेला समझ गए, लेकिन तू सभे कभौ न समझत जाबा। काम कर बनाई के।